दीदी, भला भौजी लोग कहाँ गई दुपहरिया में? देखाए नाई परत ही घरा में एको जनी। एतना कुल घाम है, दुपहरिया में कहाँ गई है तीनों जनी? बजरियो जरियो तो नाई जाए लायक है, एतना कुल घाम है। अरे का जनी, हमहू सोई गए रहेन, उठन तब देखेन कौनो हइये नाई ही। माई तो नाई देखात ही, कहाँ है? माई तो कहि के गए रही कि जाइत हम बहिरा काकी के यहाँ। चंपाओ तो नाई देखात ही, लागत है तीनों मिलन के संघरिया हो गई है कहूँ। हाँ, वो नाई देखात ही, सूती रही हमरे बगलिया, का जानी कहाँ उठ के चली गई वो। कहाँ रे चंपवा, कहाँ दुपहरिया में छुछुआत है? तोहरे सब जनी सूतो, खर्राटे मार के कुछ जानी पावत ही वो। नाई, हमरे का जान पाइत है, दुपहरिया भर यार वार छुछुआओ तू जानो कुल। छुछुआत नाई रहन, अपने कामे से जागत रहन हम। कौने कामे से जागत रही? दुपहरिया में कौन काम किहो है? बड़की भौजी एक बोरा गोहूँ लइके गई हैं, जान पाई हो को जनी? सूती रहन तोहरे बगलिया, लेकिन हम तकते रहन कि सब जनी काव करत ही। बड़की भौजी धरी है एक बोरा गोहूँ मुड़वा पहिया, और उनहू दोनों जनी, तीनों जनी संघरिया निकरी है लइके। अहि रे मरी मैया, एक बोरा गोहूँ भरि के, एक बोरा रे, एक बोरा भरि के एकदम लइके गई हैं। मने देख लियो दीदी, हमरे सब जनी ही सूती हैं, लेकिन इनके डर नाई लाग, तीनों जनी एक बोरा गोहूँ लइके चल दिही। कहूँ बेचही लइके गई हैं तीनों मिली, और कुछ नाई। काटत दावत मरि गयन, धरत उठावत हमरे सब जनी, और बेचे का इनके तीनों जनी अगुआन है, बेचत ही। करे चंपा, जब ते देखत रहे तब पूछे नाई कि भौजी कहाँ ले जाती हो गहुआ? नाई दीदी, हम नाई कुछ पूछन। अब आवे माई तब कहा जाए उनसे। कहा थी बड़ी नीक है पतोहिया हमार, अब बोरा बोरा गोहूँ बेचत ही। अच्छा चंपा, कौनो चीज बतुआत नाई रही कि कहाँ लेके जाइत हो गहुआ? अपने में तो बतुआने हुइहैं तीनों मिली, कुछ कहे हुइहैं कि कहाँ लेके चला जाए। बतुआन कुछ नाई है, कल्ले कल्ले निकर गई हैं लेके, लेकिन ये बगिया कोरिया गई हैं। तो एक काम कर दीदी, चल हमरहू चला जाए बगिया कोर घूमे, कुछ तो पता चली कि कौनी ओर लेके गई हैं गहुआ। सही कहा थे गुठली ते, लाओ चली हमरहू चला जाए। हाँ दीदी चलो, चला जाए हमरहू सब जनी। बड़की जिज्जी बहुत अच्छा दिमाग लगाई कि कहीं चली दुपहरिया में बगिया कोर घूमे, तो दाव लाग गए एक बोरा गोहूँ लावे खत्ती। अरे ललका दखिनहा, का हम पहिले में से सोचे रहन कि एक बोरा गोहूँ लइके जाब, ओकरे बाद में समोसा, ठंडा, कुरकुरे कुल मंगाए के और खावा पिया जाई। घरे तो बदा नाई होई भतार काटिन के मारे, लेड़ी भर जुटी ही। जब से भतार काटिन आई है नंदिये, तब से कौनो चीज जीभी धरे बदा नाई होत है। सही कहत ही बड़की जिज्जी, कौनो चीज अब्बा लइके आओ तो काव लाई भौजी, काव लाई भौजी, तीनों बहिनियन भरे खुआत है। जैसे राम दे कहत कि अपने घरे कौनो चीज अखिए नाई देखे रहत हैं। चार दिन खत्ती जात ही घरे, सुख से रहिए नाई, करिए नाई तो के लाय देई कि खइहैं। ललका दखिनहा बतुआओ ना, चलो हाली हाली खाए पी लिया जाए और चला जाए घरे, और नहीं केहू आए जाए कहूँ तो बवाल हो जाई। सूती रही तीनों मिली, कहो दाँव लाग गए, बूढ़ो निकर गए रही गाँव महिया, नहीं कहूँ कुल जागत होती तो का करे गोहुआ लाए पौती और का करे ठंडा पिए पौती। एक तो दुपहरिया है, सब सोवत है शायद, सिवाने में केहू हइये नाई है, और नहीं गहुआ में से लेके आवा गया है, सबे पूछतिन बहिनी कहाँ लेके जाती हो, ई का हुआ बहिनी बोरवा महिया। सही कहा थी ललका, अपने गाँव के मेहरारू का तो एकदम आदत खराब है। पूछा करिहैं, "ई का हो बहिनी, कहाँ जाती हो बहिनी?" ई नाई सोचिहैं कि का जानी कहाँ जाती, का ले जाती, का करे हम पूछी। तीन चार जनी तो एकदम आदत खराब अपने गाँव महिया, ई पूछे वाला। जाओ बड़की जिज्जी, ई आदत तो बहुत बुरा हुए। अब हमरे तोहरे लिए बुरा हुए, जे पूछे थिन तेका नाई बुरा लागत है ना। तोहरा बतिया सही है ललका जिज्जी। हाली हाली पी खाई लो बड़की जिज्जी और चलो घरे भाग चलो, नाई तो तीनों मिली जाग हुइहैं, ये बतुआत हुइहैं कुल मिली कि कहाँ गई तीनों जनी, कहाँ गई। अरे ललका जिज्जी, का समझत थी तीनों मिलिन कहिया? उन्ने बैठी नाई हुइहैं, कुछ बनावत खात हुइहैं कुल मिली। जब हमरे नाई रही थे, खेते बारी चली जाई थे, तो मियर मियर के बनाए खाई लेथी। जाओ दखिनहा, खाई लिए दियो, जितने खाई लेथी उतने लल्लाथी। चाहे जौन हुए बड़की जिज्जी, पेड़वा के तरह आए कहिया एकदम जियरा खुश होई गए। कितना अच्छा लागत है ना बड़की जिज्जी, यहाँ एकदम कुल हरियर है हरियर। हरियर है जौन हरियर है, कितना ठंडी ठंड बयरिया चलत है। घरे सूती रहो, आ हुआई नहीं लागत हमारे गर्मी के। दुपहरिया में तो सत्यार हुआ तो ई ओरियन चली जावे, टहर घूम जाए, और घरा सूते से तो ठीक है। अच्छा, तो तीनों जनी गोहूँ बेच के पार्टी करत ही ठंडा समोसा के। हाँ दीदी, देख, सोचिन होइहैं कुल मिली कि घरा मंगाई तो सभे देखी, और चला जाए गोहूँ लइके बेच के वहीं पी खाए कुल आवा जाए, केहू जानी नहीं पाई कहाँ गए रही। चल दीदी, भाई खायो पियो नहीं, कुल खाली लाग धरे हैं। अरे भौजी, बड़ा बढ़िया पार्टी चलत है तोहरे तीनों जनी के। अरे बाप हो, ई कहाँ से भतार काटिन आए पहुँच गई यहाँ? ई कैसे जान जाती भतार काटिन, सूंघत सूंघत पहुँच जाती। हाँ दीदी, भौजी एक बोरा गोहूँ उठाई, हम मुड़ा धरी हैं, तब्बे हम जान गए कि कहूँ जाती ही कुछ करही। अरे रे बहिनी, ई भतार काटी जागत रही का, सूतत नाई रही लागत है चंपावा। अब का होई, बड़की जिज्जी कहीं कुल मिली सोई गई, चलो अब जान गई कुल भतार काटी लागत है, जागत रही कुल सब फंसा दे रही झूठ है। या भतारा काटिन सूतत रही कुल मिली, कैसे जान गई कि हमरे गोहूँ लेके आए ना। काहे चम्मम हो गई भौजी लोग, का जानत रही तीनों जनी कि हमरे जानी नाई पाए? अब के लइके आया रे गुठली भतार काटी, गोहूँ के लइके आया है? सामान धरा है, समोसा, कुरकुरे, ठंडा, बिना गोहुआ लाए? पैसा दे के हमरे लइके आए ना खरीद के, गोहूँ नाई लइके आए रहन। चंपा नाई सूतत रही, हमरे सोई गए रहन, देखी से एक बोरवा गोहुआ लावत। तो का करबो तीनों जनी, निकाल देबो घरा से हमरन के? अब तीनों जनी रहबो तोहरे सब जनी, घर द्वार हमरन का हुआ, चाहे गोहूँ बेच के खाई, चाहे पैसा से खाई, तोहरन के काहे इतना परेशानी है? अरे जुल्फा हो, काहे नहीं परेशानी है? काटेन दायन, भूसा धरुआयन, हमरे गोहूँ धरुआयन, अब बेचबो खाबो तोहरे सब जनी। चली जाए यहाँ से तीनों जनी, बड़ी दावा ना देखाओ। साल का 12 मास जब यहीं रहबो तो करबो नाई, का करबो? वैसे खाए के मिलत है? काहे ना रही, घर द्वार हमरन का नाई हुआ है? जहाँ तोहरन के घर द्वार वहाँ जाए दावा देखायो, यहाँ नाई देखाई पेबो दावा। अपने अपने घरे जाओ, वहीं दावा देखाओ। हमरे कहाँ जाई था, कहाँ आई था, काव करी था, भतार काटो लोग रखावत ही हमरन के पीछे पीछे। नाई बोली था तब तक भर। सोची था नंदी नंदा हुआ का बोली। दुई कौर खात ही जौन सपरा सजौन करत ही परी रहत ही का हमार ली है। लेकिन ये भतार काटो लोग नहीं 12 मास रह के मनबढ़ होइ गई हैं एकदम। हमरे का हाथ पकड़ी है, हमरे काव खाई था, काव पी था, काव बेची था। चाहे धान गेहूं बेची, चाहे लाही सरसों बेची, चाहे चाउर दाल बेची, तोहरे से कौन मतलब है? चाहे जौन करी हमरे। मान लियो बड़की जीजी जानी गई रही तीनों जनी, तब आए रही, तो हमरे सब खाए पिए खातिर धरे रहन, कही देती कि ला भौजी हमरो खाई पी, तो हमरे नाई देत। अरे तो देख के वैसे आग लाग गए, सोची कि कैसे इनके सब खात पियत ही कौनो चीज। घर दुआर हमरन के हुआ, हमरे कुछ खाबे पियबे ना करी। खाती नाई घुघुटारो जुल्फा, खाओ सब जनी, हमरे जाइत है। जाओ, जाओ, चुरकहा जाओ, अब घरे जाओ, माई से आग लगाओ। ओकरे बाद भैया लोग तोहरे फोन लगाई हैं जब बम्बई से, तब हम सबसे एक बताई तीनों जनी। अब तीनों जनी मिलके हमरन के घर से निकलवाई दियो। भतार काटी भौजाई हुए, इतना मनबढ़ भौजाई, इतना मनबढ़ भौजाई केहू के नाई हुई है। इसे भयवे हमरे हैं, कुछ नाई बोलते डरते, को मिलन कर।